दुलहिन, दुलहिन, ई पानी भर के कहाँ लइ जाती हऊ? बच्चा, पानी का करे एतना भरती हऊ? जादा पनिया जिन गिरावा। आ देखती हऊ गड़हिया भरि गइली है, जनती हऊ बहै लागी त दुअरवा भर पमटि जाई पानी, नाई निक लागल, हिजला किच्चा होइ जाला। ए अम्मा, कपड़ा नाई धोवे जात हई, गोभिया बैठावल है, मुलझुलाई जाती है। परसों क बैठल है, तब से केहू नाई पानी डलले। ललका से कहली, उहो नाई डलनी, दखिनहा से कहली, उहो नाई पानी डलनी। त का करी, हमरे है जैसे कुल के गरज रहाइले। जात हई नाई देब, नाहीं त लाई के झिनकुआ के पप्पा बैठाए हैं, कउनो काम लायक नाई रहि जाई, जर सुलुगि जाई। हमहीं जाई गोभिया में पनिया नावत आई। अच्छा, गोभिया में पनिया नावे लइ जात हऊ, हम तो सोचली कपड़ा धोवे जाती हऊ। का बताई, इहे कहत रहली है बनवरिया से, पंपू सिटिया लाई के गड़हिया सुखाई दे, खेतवा में पनिया गिराई दे, पइपिया वही धई देहले होत त खेतवा में गिर गयल होत पनिया। का बताई, आ कउनो बात कहे सुनत नाई बनवरिया, बहटियाई जाला। आज नाई करबे, बिहान करब, इहे कहत कहत आज 2 हफ्ता होइ जात है धीरे धीरे। दुलहिन, एक काम करा, जल्दी से लइ जाए के गोभी में पानी नाय आवा, आ फिर जाए के धनवा होइ गयल है काटि ल्या। का बताई, ललकी दखिनहिया से कहली, ओहने अबहिन खाना बनावे में भिड़ल हिन दुनो मिली, कहत हिन जल्दी से बनाई लेई। तोहन लोगन चल के धनवा काटे होतू त हमहीं खानवा बनाई लेहले होइत, लेकिन दुनो मिली नाई सुननी। उ ठेल मठेल करत हिन दुई के दुनो। उ कहत ही बड़की जिज्जी से कह दा चले अब्बे हम आवत हई, आ दखिनहियो कहत है बड़की जिज्जी से कह दा आवत हई। बतावा ले, ललकी दखिनहिया दुनो मिलिन के दिमाग में पता न का निकाव चलत है। दुलहिन, एक बाल्टी पनिया हमहू लेहले चली, जल्दी सिना नाई देबू तो छुट्टी पाई जाबू। आ फिर ललकी के दखिनहिया के लियाए ल्या, आ चली जा खेतवा में धनवा काट ल्या। आ जनती हऊ करियाही बराबर पानी लागल है, आ नाई कटबा लोगन आन्ही बौखा आई त गिर जाई धनवा त जानी ला जाम जाई, कउनो करम क नाई रह जाई। कुल मेहनत जवन कइले हऊ, ई जानी ला डाँड़ होइ जाई। ए अम्मा, जाई के ललकी दखिनाही से कह दा, हँसियवा लइके आवे, अउर अहद पनिया लइ चलै के। हम लइ चलत हई गोभिया में जल्दी से नाई के आइब, अउर जाब सौकेरे काटत आइब। अउर जनती हऊ पनिया मका नाई आज काटब, आज जात हई उचके वाले खेतवा के झुरका वाला काट के गिराई देब, काहे से उरवाई जात है, ओकर चौरा टूट जाई, नाई बनी कूटत के, खराब होइ जाई। तोहने लोगन के काटै के है, आ चाहे पहिले पनिया मा के काटा, आ चाहे झुरवा काटा। आ चला अच्छा, तोहन लोगन के हम पानी लइके आइब दुपहरिया में। का हो अम्मा, पहिले कवने खेतवा मा के धनवा काटे जाए के है? पनिया मा के त अबहिन कइसे कचखर लागत है, आ जवन झुरवा है, तवन त जइसे रवाई गयल है, कुछ समझी में नाई आवत है। आ जवने खेतवा में कहबू काटै के, वही खेतवा में जाए के काट के गिराई देबे। देखा दुलहिन, तुही तीनों जन्हे काटै के है, आ चाहे पहिले पनिया मा के काटा, आ चाहे झुरवा काटा। आ जा, आ बताई देत हई, आ जा हम दुपहरिया में तहन लोगन खाती पानी लइके आइब, आ काटि ल्या, आ कटबू नाय तो के काटी? तोहरे लोगन ले है, आ काटि नहीं बा ठीक है रही, ट्रैक्टर बोलाए के सौकेरे दमाए उठी। का हो बड़की जिज्जी, ई बाल्टी बाल्टी पानी भर के कहाँ लइ जाती हऊ? गोभिया बैठावली है, ओही में लइ जात हई नावई के। गयल लहली देखली मुलझुलाई जाती है, तो हंसत कहली लइ जाए के नइबे नाई कइलू, और साँझी तक के नाय नाई जाए त एकदम जान ला झुराई के ऐंठू होइ जाई। का बड़की जिज्जी, तू हम्मे जैसे कहलू तुरंत ही गोभिया में पनिया नाई के अइली। का बताई तोहे, कम सुनैलू का? ऐसाई हम्मे लागत बड़की जिज्जी, तू बहुत कम सुनती हऊ। कहे कुछ, करैलू कुछ, कहे कुछ, सुनैलू कुछ। तोहार त ऐसाई अक्को बात हमरे समझ में नाई आवती है। अच्छा दुलहिन, जब तू गोभिया में पनिया नाई देली हऊ, तब का करे लइके जाबा? ज्यादा नाई नावा। एक काम करा, जा तीनों जनी हंसुआ लै ला, आ जाए के धनवा काट ला सौकेरे, ताकि बिहान दाएं होए के छुट्टी मिल जाए खेते से। अम्मा ठीक है, हमने तीनों मिली जात है काटा, आ तू 1 या 2 बजे तनकी कुछ मीठा लइ लिहा, आ पानी लइ लिहा। एक डोलुआ, लइके आया, हमने आज काट के सँझवल गिराई देब कुली। का बताई बड़की जिज्जी, अम्मा एतनी खराब हईन कि का तोहसे कही। कहली मशीन आइल है, धनवा कटाए ल्या, लेकिन काहे कटइहैं धनवा, जवन हमने तीनों मिली है। जब तक ले बूढ़ा हमनेन से कुल घरहू क टहलिया नाई करवाई लेतिन, आ खेतवा मकई नाई करवाई लेतिन, तब तक वन्हा कर कुशल थोड़हिन रहाला। ठीक कहत है दखिनहिया, हमहू बूढ़ा से कहत रहली है कि धनवा मशीन आई कटवाई दीहा, त कहनी हाँ कटवाई देब, लेकिन अब देख जब धान काटे लायक होई गेल त एकदम हमने तिनहुन के जीव के लग गईनी, जा कुल्ही काट ल्या, काट ल्या। अरे बूढ़ा कहै नी कुछ, करै नी कुछ, उनके बात त भरोसा नाई करे लायक है। हो बड़की जिज्जी, ठीके कहती हऊ, बुढ़ंचिया बहुते खराब है, एकदम जियरा कचुआई के धई देइले। हमहू सोचत रहली अब की मशीनी से कटाए के छुट्टी मिल जाई, लेकिन जब तक बुढ़िया घरा और खेतवा के टहलिया नाई बजवाई लेत, तब तक सांस नाई लेत। ललकी चुप रहो, 1-1:30 बज गयल, अब बुढ़िया पनिया लइके अउती होइहैं, अगर सुनि लीहैं त जानि ले, अब्बे हमने तीनहुन का फजिहतिये करिहैं, सांस नाई लीहैं, एकदम चिल्लात चिल्लात एकदम सांस लई लेई। ठीके कहत हऊ बड़की जिज्जी, जब बूढ़ा चिल्लाए लागइनी त जानि ला, अक्का सांस में 100 बात बोलइनी। जा दुलहिन, समोसा लायल हई, लड्डू लायल हई, खाए खाए पानी पी ल्या, तब काटत जा। कबे से आइल हऊ, लोगन पियास गइल होबू, तबे हम कहली चली दे आई पनिया। अरे टाइम पे अम्मा पनिया लइके आई गइलू, जान ला, हमरो पियास इतनी तेज लागल रहली कि पियास के मारे रही ना जात रहे। अब बड़की जिज्जी से सोचली कहि दे कि जाई हम पनिया पी I, अब भले लइके आई गइलू। ले आवा अम्मा, हमरा त खूब जोर से भूख पियास लागल रहे, लेकिन का करी, कहे रहलू कि चला दुलहिन पनिया लइके आइब, तबे गोरत रहली है, जब कहे हऊ लावे के त पनिया लइके अइबे करबू। मुना, मुना, मुना। ए अम्मा, ई लड्डुआ कौने दुकानी से लाए हऊ? बहुतै टेस्टी है, बहुतै निक लागत है, एकदम जान ला हमार जीव बहुतै संतुष्ट होई गेल खाई के। लव तो पनिया पी लेइत, बहुत जोर के पियास लागल है। लोगन लड्डुआ खाती है, वही समोसा खाए ल्या। कहली इतना मेहनत करती है लोगन, त खाए पिए खाती कुछ लेहले चली। अब भूखे पेट थोड़हिन काम होला। अब ऐसे 200-400 रोटी बिना कहली बड़की के पेट नाई भरत, त कम से कम लड्डू समोसा दोनों लेहले चली। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।